चाहे पतले आदमी पहनो, चाहे मोटे आदमी, वो एडजस्ट हो जाती हैं। वो अच्छा वाला रहा साहेब, 150-200। साहेब, हम कहत ही चड्ढी भी ना के केस करत है इतना। हाँ, तो एक ज्यादा तू बदल लेबे यार। देखो भाई, चोरी चोरी होती है, ठीक है, दिखाओ नहीं तो चलो थाने। इनका दिखाओ का जाता साहेब, हम दिखाई दे, हमार लाल लाल हो जान ले हम फिर। साहेब, हम चड्ढी ना पहने। जानता हवे? का? सोचत ही ना, अब की लॉटरी लाग जाए। हाँ। बढ़िया से यार, एक ही घर बनवाई। हाँ। एक ही यार ना, फॉर्च्यूनर लेके आए। जानता है? हाँ। और फिर यार, ये वाली जमीन खरीद लेबे। सकलिए देखी। तहखाना ही बनवाउब ना। हाँ। तो हमन का बात नीचे सोचत ही ना, अंडरग्राउंड मैरिज हॉल बनवाए दी, लेकिन यार गाँव में पता ना मैरिज हॉल चले कि ना। अब फिर ओकरे बाद हाँ। और सोचत ही तहखाना जब बने ना, हाँ। एम बगली फॉर्च्यूनर खड़ी करे भी नहीं, बढ़िया जगह बनाए देबे, मतलब कि, हैं? पीछे तो देखो। और फिर का हुआ थी? का हो? बढ़िया से यार, दूसर के तलब का हुआ थी, कोनो दुकान उकान कर लेबे। दुकान? हाँ, दुकान। अब मैरिज हॉलवा में कौन दुकान करबे? तहखाना में रहे मैरिज हॉलवा ना। अच्छा, ऊपरा दुकान रहे? ऊपरा दुकान रहे, फिर तिसर के तल्ला वाले पर रहे वाला बन जाए ना। हम तो कहते तिसरे तल्ला ना, हाँ। बढ़िया एक रखे फ्रिज, वहीं धई धई दो चार पेटी बियर, जब आवा करे हो तब पिया करे हुई। सही कहा था, और वो चोरिस बनाओ बेका, छते पर रहे हो। सही कहा था, हम तो कहते अपने गर्लफ्रेंडो को लाके हम बढ़िया घुमाया। यार, हियाँ गाँव में ना सही रहे गर्लफ्रेंड घुमाओ यार। अरे बियाहवत कइ सकत है मैरिज हॉलवा में अपनी? बियाह हो जाए तो लउबे ना। यार, तब एको पैसा के नाही, बड़ा बड़ा सपना ही देखत या तू। कावा बतलात या तू? कुछ नहीं, कहत रहे जमीनिया खरीद ले। हाँ। एमन का होगा थी ना, घर बनवा बढ़िया रहवा जे बस। बढ़िया रहवा जाए, पौरुख बा के तो खा कमा के तो का? नाही बैठा ही। तो है तो है ये का, वो बढ़िया से बनवावा जाए नंबर 1 के घर, पूरा एरिया का होगा थी नंबर 1 पे रहे। सब जोड़ एरिया से यह कर तो तू जो ना तरखाना बनवाई लेबू, फ्रिज धइ लेब, कूलर धइ लेबे, बियर रख लेबू। बियर के नाम लिहिस? कावा बोल दिया तू? अरे वो डियर कहा था, डियर, डियर। हाँ, हाँ। अरे के बुढ़वा चढ़िया गया है। अरे हम सब बैठा है बढ़िया होटल में खात है, 70 वाली एक मार के साला रोडिया पगलान है। हम ऊ कोका कोला कहे रखे भी ना। हाँ, वो तो सुनते हैं कोका कोला कहती है। अरे कुछ ना जानते हैं, वो बुढ़वा पगला गया है, आज मोला हेता है ना सा एक बात। सूर के नाती तक का बोलता रहता है? कैसी बतियाता तू? मेहरारू फोन आया बाप रे। मेहरारू को मारा भी एक घंटा भाई, मुंह भर माटी खा लेबू। इनका साथे लग ये सब करत हूँ। अरे कुछ ना, पी ले बाटे, जो नाटे झगड़ा हो इनके साथे, इनके साथे आजे बैठा ही बस। रोजे बैठे थे, झूठ बोलता है। सुगनारी देखा का कहता है। अरे ये यार। कर तू। ओए, हमका ना फोन में बतियाता हाँ। फोन में ना बतलाते, सब तोहका बतावत ही। तू ज्यादा बोलता है, इतना जान ले, मोबाइल सोबाइल पटक दे, फूट जाए। अरे यार, जब हमार मेहरारू बोलती है, तो हम ना बोलब। आओ, चला घरे। ना जाबे भाई, बियर आवत है। अरे, तोहका ना, डियर कहते, डियर। तू चलबे कि नहीं? जा जिन बच्चा, बाद में बहुत पछताबे। चला तो बताई तोहका आज। बाद में पछताबे, कहा मान ले हमारे। भाग यहाँ से पहले, मोबाइल लेके भाग यहाँ से। अरे यार, मेहरारू बात लात है, तू बाप पूत लड़त है, तो हम का करी? पहले भाग यहाँ से। निकल जा बस यहाँ से। आज के बाद कबो ना बोला पार्टी में। पार्टी ना चाहिए तोसे। चला तोहका पार्टी देत ही भाई घर में, हम घबरा जिन। पार्टी ना पावा चाहिए। चला समझावन दास रखे घरे तोहका आज हम बताई घबरा जिन। कौनो दिक्कत नहीं है। मतलब हमका पाँच ले है तू? ना है। तब तो कहती है कौनो दिक्कत नहीं ना। रुका, फोन आता है। के का फोन आवता है? भाई करा है। हेलो। कहाँ बैठे? घरे भाग के आओ तुरंत। का हुआ? भाग के आउबे। देखा, चला तो बताई आज। बहुत जरूरी है, जल्दी आवा। आज कमो बताए देना, तो आवत तो आइए ही। ना तो घर आउबे न करबे का तू? तुरंत भाग के आवा, बता दे, नहीं गोड़ हाथ तोड़ दऊ हम। अब हम का करे, जोन गोड़ हाथ हमार तोड़ दउबे? आवत बतावत है तो भाई, आवत। नहीं, पहले बता दे तब अउबे। दिमाग ना खराब करे अब। चलो ठीक है, आवत है। फोनवा रख दे, चला, चला, संधे बस तू अब। चला। काहे लड़त है? ठेलत या हम तो भाई जड़िन दिया तो पूरा अभी तो काम। का बाटे? पहले बता, तू हमार चड्ढी पहने है का? यही बिना बोलावत रहे अति जरूरी से? हाँ, यही बरे बोलाई ही। तहार भीग गए, ताई हुए हमार चड्ढी पहन लेबे। हम नाही पहने ही तो आए। पहले दिखाओ कौन पहने है फिर। अरे हम ना दिखाओ। फोन कौन किया था? हमारे किए रहे साहब। का मामला है बताओ? साहब, इनके चड्ढी भीग गई, हमार चड्ढी हमको लागत पहने हैं। यार, तुम एकदम बेवकूफ हो क्या? हैं? पुलिस तुम्हारी चड्ढी ढूंढ के देगी? साहब, हमको लागत नहीं पहने, पहले दिखा दे। हट जा, हम ना दिखाओ, बता। हमार लाल लाल रहा, हम कलर आपे देख ले, चीन्ह ले। एक मिनट, जब तुम पहने नहीं हो, दिखाओ यार, दिखाने में क्या जाता है? साहब, शर्म लागत है। किधर शर्म लागत? हमका आपे चड्ढी दिखाओ ना। ना आए तू आपे जा। अरे, यह चीजें फोनवा बता दे होता तू। फोनवा बता दी, बताओ तो आप झूठ बोल दे। हाँ, वही देख के बताए ना दीत का होई, कैसे झूठ बोल दीत। पहले इधर आ। चल दिखा, दिखा जल्दी। साहब, नहीं। अरे, तो अभी ऐसा रहा। साहब, ये नहीं पहने हैं फिर, ये नहीं पहने हैं हमारे चड्ढी। निकाल, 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 जल्दी निकाल। कक्कू, वो देगा, समझाए ले इनका सबका। बात ये होश में हो जाता नहीं है। साहब, हम पहले हरदा नई चड्ढी लाई थी, इनका भीग रहा था, हम पहन लेते, नई चड्ढी बदल लेते। अरे, तो कैसे जानता कि नहीं ले यहाँ? ए! काहे दिखावत ना, ना फिर? साहब हो। शांत। कक्कू, तू साहब शांत जी, रहे। साहब जी। पहले नाम बताओ अपना। हमारा नाम मंगरू। मंगरू। तुम्हारा क्या नाम? कक्कू। कक्कू? हाँ, मतलब कक्कू कही थे। अरे कहते हो यार, नाम बताओ, नाम क्या है? सही नाम है। रामलीला। ये तो रोशन लाल बता रहा है, तुम रामलीला बता रहे हो, हैं? क्या नाम है? तो दिमाग पगला है का तो है? ओए, तुम लोग ऐसे नहीं मानोगे, चलो थाने बताते हैं वहीं पे, चलो। साहेब, हाँ। कम से कम एका सोचे, इनके कितना मोट है कमर का होगा, तो हमारे पातर है, होबे नहीं करे। अरे, आजकल मार्केट में ऐसी कच्छियाँ आती हैं ना, चाहे पतले आदमी पहनो, चाहे मोटे आदमी, वो एडजस्ट हो जाती हैं। वो अच्छा वाला रहा साहेब, 150-200। साहेब, हम कहत ही चड्ढी बिना के केस करत है इतना। हाँ, तो एक ज्यादा वाला तू बदल लेबे यार। देखो भाई, चोरी चोरी होती है, ठीक है, दिखाओ नहीं तो चलो थाने। इनका दिखाओ का ज्यादा से हम दिखाई दे, हमारा लाल लाल हो जान ले हम फिर। साहेब, हम चड्ढी ना पहने। बेवकूफ। तू ना पहने सही से? नहीं। साहेब, इनके कहे में आप अइहैं जिन कबो। काहे का? ये चड्ढी खरीदते ना, इहन का, कुल मिला के ये काम आया है इनका। क्यों भाई, गांव के ऐसे सारी लोगों की कच्छियां तुम बटोर लेते हो? साहब, हम कच्छा ना बटोरी, झूठ बोलता है। कक्कू, तू सही से रहे, बता देते हैं। शांत रहा बस, ज्यादा ओवर जिन बोला। क्या करें भाई, इसका जो है ये चड्ढा उतरवाएं? ना है साहब, रहे। हम सबके सामने ना उतारा, वहीं बता देते हैं। दिक्कत हो जाएगी ना। चलिए ठीक है, अपना मामला अपना समझ लीजिए, ठीक है? अब फालतू ऐसे पुलिस को परेशान मत कीजिए। और का? तुम लोग एक ही अद्धा पैंट नहीं खरीद सकते, हमें लौंडा का पैंट उतरवाओ चला है तू। तुम लोग वैसे यार बस कच्छी, बनियान, आंधी आई, बस रिपोर्ट लिखा दिए। असल साहब बदरी रहते हटौते ना, हमरे पहने हैं, कहू ना पहनत रहे, तो हम जाने नहीं पहने होंगे। बड़ी नीक तो आज चड्ढी है। ओए, फालतू बोल मत, ठीक है? जब नहीं पहने है तो बोल मत। कक्कू, तू तो ना पहने। दिखाई हम तो का? खींच दे बेग रिपोर्ट है ना। ए, बुढ़ऊ, उड़ जाए, मैं तालाब में जाए, बुढ़ऊ, ए। हाँ साहब। अभी गए नहीं है, ठीक है? ले चल के थनवा में ऐसा लाठी मारेंगे ना, टेढ़े टेढ़े चलोगे। साहब, एमू मुंह ना घुमा के बात करे तो का ध्यान ना दिन जाए आप। देखो, ये तो हमारे बिगड़ता है। तब हम का करी? अब साहेब हैं तो बिगड़िए ना। यार, का होई फिर हमार चड्ढी? जा अपन हेरा।